वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। अरे तोरे सूझत ना हो, देखत ही हम जाते धंधा पे। आज राखी के दिन हो, आजो धंधा में जाते हैं। राखी के दिन हो? और कब का? तो राखी के दिन से हमसे का मतलब हो? देखत तो ये जमीन जायदाद के चक्कर में भाई बहन आपस में कट मर जात हैं। कहाँ भाई बहन आपस में कटत मरत हैं? तोरे बहन ना हैं, तेकर मतलब आपस में सब काटबे मरबे? तो हम केहू के बनवाहू ना जाब, अपन जाके बांध ला। हमरे भाई हैं, हमें लिया चला, मनई ने कहा थी। हमरे बहन ना, हमें राखी से कोनो मतलब ना हो। हमरे भाई हैं ना, हमें मतलब हो, तू हमें लिया चला, हमरे भाई के राखी बांधे को। चला बैठा, चला। ये साइकिल चलबे? तब कैसे चलब? दूसरा एक साइकिल मांग के लगाओ, कबाड़ा साइकिल पे हम ना बैठ के जाबे। बे, अरे, एक नरक के उठाई दे है ते। जल्दी तैयार होवत है। तो पहुँचे वाला है, मिठाई ना लेबे का? करे तहूँ पागल उगल है का? आज मिठाई का होई रात, हमने रिश्तेदारी जात ना है, ते राखी बांधे जाते ना, उन्हन लोग के फर्ज मिठाई लई है, कपड़ा लत्ता लई है, पैसा कौड़ी दई है। अरे चला जौन हो मिठाइया कम से कम ले ले। बक। चला ललचाए भे एकदम से। बाऊ गोड़ धरत हई। खुश रह बहिनी, खुश रह, आइए। हाँ बाऊ आइए, झिंगना कहाँ बा? ओकर राखी बन्हाए आई। ठीक हो, घर में बा, जो बांध दे। ठीक हो बाऊ। का रे बहिनी, आइए। हाँ भैया, राखी बांधे आए हैं। जय राम गवैया। जय राम, जय राम, वो रखिया बनवा ली तब आवत मिलत है। जा बनवा ला, बाहर में बाटी। ठीक है। को भैया, इहाँ है बैठल है। का रे, आइए? हाँ, राखी बांधे आई, कहा थे आइए। राखी बांधे आए, उले बांधा। ले राखी बांध दे, हमें 50,000 रुपया दे, हम जाती अपने घरे। 50,000 रुपया दे? हाँ। हे, ई हला 5 रुपया तोहार राखी रहा, अपन 5 रुपया ले जा सीधा घरे। हे, इनकर 5 रुपया इनके हाथ में दे, बड़का भाई वाली भैरव, चल अपने घरे चल। राखी बांधे आए हुए हैं। का रे बहिनी, रखिया बांध भाई जात है घरे का? हाँ, राखी बांध के अघाई इन्हें लिया जात है। अरे गवैया, इतना ठेंगनात काहे है यार? अरे मर्दबा, हमें धंधा पे ना जाए दिन, कहा थी चला हमरे भैया के राखी बांधे को, आज राखी बांधी ने 5 रुपया देत रहा। को मर्दबा, राखी बंधन जौन है भाई बहन के रिश्ता होत है पवित्र, और तू 5 रुपया की बात करत है। वहीं जाए के अपन रिश्ता निभाओ, चले। अघाइयो भैया के राखी बांध के, आ रहू राखी बांधे। का रे बहिनी, जात है का? नाही जइहें, नाही रख ले, का करे जइहें? का रे बहिनी, त राखी बांधे आ रही, तोके देख के हम इतना खुश भए गए, बैंक से पैसा निकाले हैं, 5000 के साड़ी खरीदे हैं और 2000 नगद। हमके बहिनी हमार जाए लागी, उनको कुछ देवे के चाही। 2000 रुपया नगद? हाँ। को भैया, तोहार दिल तो बहुत बड़ा है, तोहार भाई है, सुनत रहे बड़ा पैसा कमाला, वो तो सरवा एकदम लतखोर है। बांध, बांध, राखी बांध, राखी बांध। हमारा भैया। पैसा ला रखे रही। बांध, बांध, राखी बांध जल्दी से। ठीक भैया, यही तुम्हारा राखी बांध दे, 2000 रुपया पकड़ा, यही साड़ी पकड़ा, भौजी दे दे, पहिन नहीं है। का रे बहिनी, कुल तो हम तोरे बदे लइके आए रहे। भैया, हमें पैसा के और साड़ी के जौन भूख ना हुआ, खाली हम जब तक जियत है तब तक हमारे लोगन के भाई बहन के रिश्ता बनल रहा है, हम ये चाहत है बस। जा बहिनी, तू जहाँ रहा, जुड़े रहा, तोहे कोनो दुख तकलीफ होए, हमें तुरंत याद करो। भले हम गरीब हई, लेकिन नंगे गोड़े तोरे लगे पहुँचब। ठीक है भैया, तब चलत है। जा बहिनी, जा गवैया। जय राम।